ललका दखिना अभी नहीं आइन ना, सबेरवा से कहेन है, अभी पहुँची नहीं। ये आदतिया हमें नहीं नीक लागत इनके लोग का। जाओ चिंकी, जाओ गोहराए लाओ तो ना ललका दखिना का। चलो लड़कियाँ बैठ जाओ तो सब अपने अपनी जगह पर। नमस्ते चटकीला चाची। खुश रहो, खुश रहो तीनों जनी, माँग की कोखी भरी रहो। बड़ी जल्दी नहीं चली आयु है, कब्बे ना गोहरावे भेजे रहे लड़कवन का। अरे चाची, अब ना रिसियाव, अब आए गए ना, अब बस बैठ गए कि गाना बजाना शुरू कर दिहन। हे चाची, ढोलिया नहीं लाए हुए, ढोलियो नहीं है हो? मंगाई था, मंगाई था। लियो ललका बहिनी, तो ढोल बजाओ तो। अरे हाँ चाची, बजाए दी, अब काहे ना बजाई। चाची हो, तनी भर देवी अर्चना कैली, पूजा पाठ कैली, कुछ मांग वांग ली, ओकरे बाद मा गावे बजावे शुरू करी। हाँ हाँ मोटका, तहार जौन मन का तौन मांग ली, ओकरे बाद मा शुरू करो गौनई बजनई। हे माता रानी, हे माता भवानी, हे जगदम्बा महारानी, हमार दुख दूर करो माता रानी। हमें अपने जिंदगी में कुछ नहीं चाहिए माता रानी, बस खाए पिए के नीक नीक मिले, बस यह है कि रोज पनीर वनीर के सब्जी मिले, और कुछ नहीं चाहिए माता रानी। काहे कि हम खाए पिए बिना रह नहीं सकित माता रानी। ई एक ठो औरो इच्छा है माता रानी, वह पूर कर देती तो बड़ा नीक रहत। जौन हमरे बनवारी जी है, उन्हों को बुद्धि दियो कि जाए जाए उनके लगे ना बैठे, पुरबहक लगे जाए जाए वहीं बैठा रहत है, अपन मेहरारू चेते माता रानी। बस हमरे बनवारियो को बुद्धि दे दियो माता रानी। दू ठो हमरे लड़के पड़के हैं, उन्हों को बुद्धि दियो, पढ़े लिखे आगे बढ़े, नौकरी वोकरी पावे, नहीं तो भैंस गोरू ना चरावे माता रानी। हमरे ऊपर कृपा करो माता जगदम्बा। हे माता रानी, हमरे हो चिंकी के पापा के अच्छे से बम्बई में काम धंधा चले माता रानी। हमरे हो चिंकी के पापा खूब लक्ष्मी कमाए माता रानी। हमारो दुख दूर करो माता रानी। नून भात खाई थे माता रानी, खूब पैसा कमइहैं तो पनीर पुलाव खाब माता रानी। हमरो दुख दूर करो हे जगदम्बा महारानी। मने मोटका और दखिनहा, ई दुनो जनी काव माता रानी से, एक जनी पनीर पूरी मांगत हिन, एक जनी नून भात खाई ते कहत हिन। गाना बजाना करे आयो कि दुखड़ा रोवे आयो है? ए गाओ बजाओ, माता रानी खुश करो, अपने आप पनीर पूरी और कुल चीज दे दिहैं लक्ष्मी उक्ष्मी जी। खुश करो माँ जगदम्बा का। हाँ हाँ चाची, पता नहीं जिज्जी लोग काव मांगे लागत हिन, जहाँ पहुँचत हिन तहाँ। हमार हथवा खजुआत है ढोल बजावे बिना, गाओ सब है। एक बार जोर से सब बोलो शेरा वाली मैया की जय। कितना सुंदर सुंदर रूप, जैसे खिली सुबह की धूप। कितना सुंदर सुंदर रूप, जैसे खिले सुबह की धूप। कितना सुंदर सुंदर रूप, जैसे खिले सुबह की धूप। चेहरा चमके जैसे चांद, मुखड़ा दमके लागे खूब। अपने भगतों का मैया तू ध्यान रखना, माँ ख्याल रखना। अपने प्यारे प्यारे भगतों को निहाल रखना, अपने प्यारे प्यारे भगतों निहाल रखना। शेरा वाली, मेहर वाली, जोता वाली, लाटा वाली, विंध्यवासिनी माँ, विंध्यवासिनी माँ। शेरा वाली, मेहर वाली, जोता वाली, लाटा वाली, विंध्यवासिनी माँ, विंध्यवासिनी माँ। मात चौकिया वैष्णो वाली, हिंगलाजनी माँ, पधारो मंडप में भवानी माँ, पधारो मंडप में करूँ पूजा। तेरे जैसा ना कोई दूजा, पधारो मंडप में करूँ पूजा। आज मेरी मैया भंवर में है नैया, मैंने सुना है तू पार लगैया। मैया झोली सभी की मालामाल रखना, खुशहाल रखना, अपने प्यारे प्यारे भक्तों को निहाल रखना, अपने प्यारे प्यारे भक्तों को निहाल रखना। तेरा यहाँ नाता है सदियों पुराना, तेरे ही चरण में मैया सबका ठिकाना, तेरे ही चरण में मैया सबका ठिकाना। नातेदारी माँ का हर हाल रखना, खुशहाल रखना, अपने प्यारे प्यारे भक्तों को निहाल रखना, अपने प्यारे प्यारे भक्तों को निहाल रखना। कितने सुंदर सुंदर रूप, जैसे लुगे सुबह की धूप, चेहरा जैसे चांद सा चमके, मुखड़ा दम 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 दमके। अपने मैया तू भगतों का ध्यान रखना, माँ ख्याल रखना, खुशहाल रखना, अपने प्यारे प्यारे भगतों को निहाल रखना, अपने प्यारे प्यारे भक्तों को निहाल रखना। वाह मोटका वाह, का गाना गायू, ऐसा लाग कि अब माता जी झूम के चली आई हैं। ललकी चुनरिया ओढ़ाए दा न जीरा जइहैं माई, ललकी चुनरिया ओढ़ाए दा न जीरा जइहैं माई। धरिया लेवंगिया चढ़ाई दा न जीरा जइहैं माई, ललकी चुनरिया ओढ़ाई दा न जीरा जइहैं माई। माई के माथे पे बिंदिया सोहे, हाँ बिंदिया सोहे। अखियाँ में कजरा लगाई दा न जीरा जइहैं माई, ललकी चुनरिया ओढ़ाई दा न जीरा जइहैं माई। मैया के हथवा मा कंगना सोहे, मैया के हथवा मा कंगना सोहे, हाँ कंगना सोहे। हथवा मा मेहंदी रचाई दा न जीरा जइहैं माई, ललकी चुनरिया ओढ़ाई दा न जीरा जइहैं माई। मैया के पौआ मा पायल सोहे, मैया के पौआ मा पायल सोहे, हाँ पायल सोहे। पाँवों में रंगना लगाई दा न जीरा जइहैं माई, ललकी चुनरिया ओढ़ाई दा न जीरा जइहैं माई, ललकी चुनरिया ओढ़ाई दा न जीरा जइहैं माई। बोलो एक बार शेरा वाली मैया की जय। वाह ललका वाह, मोटका दखिनहा तीनों जनी मारियो हमरे ई भजन कीर्तन के एकदम चार चांद लगाए दिहु। तोरे लोग इतना बढ़िया बढ़िया गाना, इतना बढ़िया बढ़िया देवी गीत, का बताई। बहिनी लोगे सुने के होए तो चैनल का लाइक और सब्सक्राइब जरूर किहो। बस ये ललका ढोल नाय बजाइन। अरे हम गीतिया सुने में इतना बिजी होइ गए रहन कि ढोलिया के हमरे ध्यानवे नाय धरन। आप सबका नवरात्रि के दूसरे दिन के हार्दिक शुभकामना। भगवान माता रानी आप लोगन का सब शक्ति दिए कि आप लोग 9 दिन के उपवास अच्छे से करा जाए। जय माता रानी की।